बहिनी, काल हम नैहरे का जाबे, घर में कुल तैयारी कइ लिहन है, ऑनलाइन राखी मंगवाइ लिहन है। हम अपने भइया खातिर खूब बढ़िया बढ़िया रंगीन राखी मंगवाइ लिहन है। मोटका बहिनी, ई ऑनलाइन राखी का हुए? यमहा का होत है बहिनी? जानेउ नाई बहिनी ललका, ई ऑनलाइन मोबाइल से बुक करवावा जात है। हमरे चिंटू के पापा एक दिना मोबाइलिया मा देखत रहे, वही मा खूब नीक नीक राखी के प्रचार आवा। बस हम उनसे कहेन कि हमहू का ऑनलाइन राखी बुक कराए दियो। बस उन्हीं ऑनलाइन राखी बुक कराए दिहिन रहा, और 3-4 दिन मा पैकिंग होइके ऑनलाइन राखी घरे आई गवा। बहिनी, हम तो बाजार गयन रहा, उ परसपुर बजरिया में। हुआँ दुकनिया पर मेर मेर के बढ़िया बढ़िया राखी बिकात रही। बहिनी, हमरे चार पाँच भाई हैं और 11 भतीज हैं, सबका खातिर खूब बढ़िया बढ़िया मिठाई, कपड़ा, साड़ी और राखी सब ले आयन है। बहिनी, तोहार तो तैयारी सब पूर है, मिठाई, राखी, कपड़ा सब ले आई है बाजार से। हमहू ऑनलाइन राखी मंगवाई लीन है, लेकिन साड़ी तो नाई खरीदा है। हमरे हियाँ चिंटू के बप्पा गया रहा बालपुर, तो हुआँ से आवे में देर होइगा, वह आए नाई है अबहीं। आई जाती तो हमहू जाए के साड़ी वाड़ी खरीद लेतेन, हमहू जाए के साड़ी वाड़ी खरीद लेतेन। तो बहिनी, अब हमहू चली घरे। हमरे यहाँ मालिक गया रहा धान के खेते में पानी देखे, वो पानी बरसत नाई है कई दिन से, तो वही का इंतजाम करे। और हमार लड़को रोवत हुई बहिनी, और चली कलिहा नैहरे का जाए के, तो वहके सब तैयारी करे के, सब धई उठाई ले। मालिक से अपने कह दी कि लेके चले रक्षाबंधन का नैहरवा का, तो राखी बंधाए लेती, तो चली थे बहिनी। चिंटू के अम्मा, अरे ओ चिंटुआ के अम्मा, देखत हो, देखत हो भइया, सीध सीध गोहराइत है तो सुनत नाई ही। अब्बे जब टेढ़ मेढ़ सुनावे लागब तब भले अब्बे दौड़ के अइहैं और चरचराए शुरू कइ देहैं। मोटका, ए मोटका, मोटकी भैंसिया सुनत हियो? अरे कहाँ सरबावल होइ गयू रे मोटकी? अरे ओ मोटकी। का हुए इतना जोर जोर चिल्लात हो? भगवती महारानी तुम्हें उठाए ले जाए। का हुए? जोर जोर गटई फारत हो, चिल्लात हो, मरा जात हो, दहिजरे के पुतऊ। इन्हें भुइयाँ भवानी सूंघ ले, उखर परइए। हाँ चलो ठीक है, तुहिन खूब नीक बोलत हो, हमें भुइयाँ भवानी सूंघ ले, हम जोर जोर चिल्लाइत है, हाँ? हम डिडियाइत है, हाँ? भगवती मैया हमका लई जाए, लई जाए हमका। सोचत रहन रक्षाबंधन है, चलतेन साड़ी वाड़ी खरीद देतेन तुहें। अब हमहू भुइयाँ भवानी लूट ले जाए, अब हमें भुइयाँ भवानी लूट ले जाए। चलो अब संतोष करो तू। चिंटू के बप्पा, नाही, नाही चिंटू के बप्पा, अब हम मजाक न करी तुहसे, अब हम तुहसे मजाक न करी, तब केहसे मजाक करी हम? हे नाही चिंटू के बप्पा, खरीदवाए दिहो हमें सड़िया धोतिया चिंटू के बप्पा, दे देतेन ललका का हमार ब्लाउजवा सी देती। हे चिंटू के बप्पा, खरीदवाए दियो हमें, हमका जाने हो। अच्छा, तू मजाक करत रह्यू हमसे, तो हमहिन कौन सही बोलत रहन? हमहू तो मजाक कीन रहा। मने यह बरखा मा धाने के निरौनी देए का पैसा हइये नाई है और तुहें साड़ी का लाग है। जात रहन कहूँ साड़ी धोती खरीदे। अब तो हमरे देही मा आग लाग गवा है, तवन जान लियो, आग सुलगे लाग है। ये सब हम कुछ जानित नाई है, समझो? चलो हमें साड़ी खरीदवाई दियो। काहे हमसे मजाक किहो? मजाक हमसे काहे किहो? हम इतना बड़ा मजाक नाई जानित है, इतना मजाक हमें पसंद नाई है और न हम पसंद करित है। हमें लेके चलो और हमें साड़ी खरीद के दियो। काहे तू हमसे मजाक किहो? काहे हमसे मजाक किहो तू? आयन तो रहा यही खातिर कि चलो तुहें साड़ी खरीद देई। सही बात तो यह हुए, ई जवन तोहार व्यवहार आचरण है, ई ठीक नाई है। यह मेर चिल्लाए चिल्लाए बोलत हिउ, टूट सराप देत हिउ, यहसे मन फाट गवा हमार। अब हमार बिल्कुल मन नाई है। नाई चाहे कहूँ कर्जे धरता लेक परत, चाहे कहूँ उधार बाढ़ी करतेन, तुहें सड़िया धोतिया जरूर खरीद देतेन हम। काहे से रक्षाबंधन के त्योहार है, चार मनई देखिहैं तो अच्छा लागी। तो हमरो मन मा आवा कि चलो खरीद देई, लेकिन तू ना सुधरबो। तोहरे जवन ऐसे टेढ़ जबान निकरत है, अब निरहू ना जइहैं, ना जइहैं खरीदवावे साड़ी, खरीदे ना जइहैं निरहू, चाहे आसमान धरती एक होइ जाए, अब निरहू साड़ी खरीदे ना जइहैं, तवन जान लियो। हे, लागत है रिसियान बहुत है, कुछ नरम होए के परी। चलो आपन गर्ज है, का भवा जा, सड़िया ले ली, तब इनका बताई हम। हे चिंटू के बप्पा, अतना गुस्साए का ना चाही। तुहैं तनिके मा गुस्साए जात हो, भला भई नहीं के। अरे पत्नी पति मा तनिक तनिक तकरार होइ जात है, तनिके मा तू गुस्साए जात हो, लेकिन अतना ना गुस्साए के चाही। भला होए, चलो चली खरीद दियो हुआँ, हमार बहिनी लोग गई हैं, चलो हमका खरीद दियो और अपनो खातिर कपड़वा ले लियो और दोनों जने चला जाई। हुआँ हमार बहिनी लोग गई हैं, तुहें देखिहैं और बखनिहैं तो कहिहैं कि जीजा हमार खूब सुंदर हैं। हमार सखी लोग कहत रही कि जीजा बहुत सीध हैं। चलो चलो, आपन खातिर और हमें खातिर खरीद लियो और हमहू खातिर खरीद दियो। अब देखो निरहू, अब देखो चिंटू के बप्पा, हमसे तनिक सा गलती होइ गवा। अतना गर्मी है कि एकदम से हमार मुड़वा गरम होइ गवा। वही बिच्चे मा हमें जोर जोर गोहरायो, बस हमरे गुस्सा लग गवा। चलो चली, चलो चली, हे चिंटू के बप्पा, आओ चलो, चलो चली, चिंटू के बप्पा, आओ चली। ठीक है, चलो तू जब आपन गलती के माफी मांग लिहो है तो ठीक है, चलो खरीदे देत है, चलो आओ चली परसपुर बाजार, बजाज ऑटो एजेंसी वाले के यहाँ चलो चली, हुएँ खरीद देत है। आज जय कहबो तय साड़ी खरीद देबे तुहें। बजाज ऑटो, वह कहिया से साड़ी बेचे लागे? हुआँ तो मोटरसाइकिल मिलत है, मोटरसाइकिल का एजेंसी हुए, मोटरसाइकिल बनत है हुआँ। यह मेहरारू के जात अकिल नाई होत है। चलो अब्बे खरीदे देत है, इतना बढ़िया बढ़िया धोती मिलत है, सूती धोती राखत हैं ना, सूती धोती राखत हैं ना, 10-10 रुपया मा दियत हैं, बस कहूँ पइबो ना। आए, 10-10 रुपया मा? वह जौन मोटरसाइकिलिया पोछे वाली धोतिया, वह धोतिया मिलत है, वह? हाँ, तो और कौन? तुहें भगवती माई लूट लिए, तुहें हैया पकड़े, तुहार खटिया जाए, मने वो धोतिया हम पहिरब? अतना दूर नैहरे जाबे हम, और तुहें भैया भवानी बलाए लिए, हाय रे गैया, हाय रे मोर मैया, हाय रे दादा, हमार सोना अस दिहा और हीरा अस हम महकित है। अरे हो, ये जइहैं मोटरसाइकिलिया के एजेंसी पर हमें धोती खरीदे, धोती खरीद के देहैं, धोती खरीद के दे। इन्हें भैया भवानी उठाए लिए, लूट लिए, हैया पकड़ लिए इनका। आपन कहीं नाई जात है, अपना काहे नहीं पहिन लेत हो? अपना सियाई लियो, अपना सियाई लियो, वह पहिरो। आज हम कुछ जानित नाई है चिंटू के बप्पा, आज हम ऊ झगड़ा करब, ऊ झगड़ा करब, अतना झगड़ा करब कि दिमाग तोहार दुरुस्त कइ देबे। तुहिन का जनबो आज। आज चलो, चलो हमें बढ़िया बढ़िया कपड़ा खरीद के दियो, जाने है कि नाई? आज हम तुहसे साड़ी लइके छोड़ब निरहू के बप्पा। देखो अबहीं पैसा है। देखो अबहीं पैसा है नहीं, जब हमरे पैसा होई तब तुहें साड़ी धोती लइ देबे, ठीक है? हमरे लिए नाई है, हमरे खातिर तोहरे पास पैसा नाई अटत है। हम कुछ जानित नाई है और ना हम कुछ सुना चाहित है। वह देखो, पड़ोसन के मर्द कानपुर से कपड़ा भेज दीन है और ललका के मर्द कपड़ा भेज दीन है, सबके मर्द कपड़ा खरीद खरीद के दे दीन है। और एक ये हुए चिंटू के बप्पा, साड़ी धोती खरीदे मा इनके बिल्कुल से जीव जरत है। और एक ये हुए, वह पड़ोसन और ललका जब अपने नैहरे जात ही तो दुई ठो पहिने रहत ही और चार ठे धई के जात ही नैहरे। और एक हमार जिंदगी हुए, जब देखो तब खैसे नाधे रहत हैं, हमेशा कब्बो ना कब्बो सुख से नाई रहत हैं। बज्र परे तोहरे अस कमाई पर, कब्बो नाई सुख से रहाई देत हैं। हमें आज कपड़ा धोती खरीद दियो, आज जो हमें कपड़ा न खरीद दिहो और जो हमें कपड़ा मिला नाई तो ठीक है नाई, तो ई जान लियो। रिसियाओ ना, चलो तुहें कपड़ा साड़ी खरीदे देत है, परेशान न हुओ और खुशी खुशी से रक्षाबंधन करे अपने नैहरे का चली जाओ, ठीक है? चलो, चलो, खरीदे देत है तुहें खातिर कपड़ा साड़ी। भैया, हम अपने मोटका के खातिर कपड़ा साड़ी खरीदे जाइत है और आप सबका हमार ई अवधी कॉमेडी वीडियो कैसन लाग, कमेंट कइके हमें जरूर बताओ। नमस्कार। भैया बहिनी लोग, हमरे अवधी कॉमेडी कार्टून यूट्यूब चैनलवा का सब कोई लाइक कइ दिहो, शेयर कइ दिहो और सब्सक्राइब जरूर कइ दिहो। तौने से हमार ऐसन हंसी मजाक और कॉमेडी वाला वीडियो के नोटिफिकेशन आप सबका बराबर मिला करे। तो भैया बहिनी का हमार नमस्कार। भैया, ये रक्षाबंधन त्योहार मा साड़ी धोती खरीदे खातिर जेहके जेहके मेहरारू चरचरान हुए या आप पर ई बीता हुए या आप ई खुशहाली मा शामिल हो और मेहरारू का मनाए ले गयो है, तो भैया कमेंट कइके हमका जरूर बतायो। हमरे वीडियो के नीचे कमेंट बॉक्स में आप अपनी प्रतिक्रिया, अपना सुझाव हमें जरूर दिहो, ताकि हम अगले वीडियो मा अच्छे से और तैयारी कइके और ऐसे हंसी मजाक से भरपूर अवधी कॉमेडी आप लोगन के बीच मा पेश कर सकी। और भैया, हम आपके नाम अपने वीडियो मा एडिट कर लेबे और आपसे जरूर मिलबे। तो भैया, अपने पड़ोसी से भी बताए दिहो, अपने दोस्त मित्र से भी बताए दिहो कि हमरे अवधी कॉमेडी कार्टून, अवधी कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का लाइक कर दिए, शेयर कर दिए और सब्सक्राइब जरूर कर दिए हैं। नमस्कार।